अम्मा। हाँ। अब की होता है बढ़िया साड़ी वाड़ी लिहू। अपने मन के हम ले चल दुकान पर जब हाँ, कहे हमका वैसे नीक के चाही। हाँ, नीक और भौजी उजी जाने ना पाए। नहीं, अब जब करिए का करी? लड़ा थी वही बड़को। बड़का को लड़ाई उनके नहीं, हमें ना निक के लिहू बस। और साड़ी लिहू और जौन बस सब चीज लिहू। सब कुछ लाई दिया। और जब हमार भैया यहाँ नहीं तब हम जाब, वही जाब ना। ठीक बा। जानू, उनके सोन एकदम अकताई गए हमसे। अकताई के हम तो है भाई। हाँ, हम जाब ना, हाँ, हम जाब ना, जानू। हम भेजबे ना करब। कहा करे सब भेजवा। हे अम्मा, अपन बिटिया पठैया समझू, और हम बनई बनई बनाए, कहूँ चाय लाओ, कहूँ पानी लाओ, एक महीना हो गया इनका। अरे, तो का करबू? घर जब आए हो, आए हो जब, सब जनी हो तो का करे के टाइम ना आए। जइहे कि ना, एका बताओ। ना, ना भेजे। ना जइहे तो हम जाए अपने नैहरे। का अपने नैहरे? अरे, बड़की भौजी बोले, बड़की भौजी, छोटकी भौजी बोलत यहाँ। काहे ना बोला? क्यों बोला? काहे ना बोली? का बोलबू? काहे ना बोली? बिटिया हमार यहाँ हम ना भेजे। बेटा, बिटिया हुआ, एक महीना इनका बता, एक महीना बैठी रही है। महीना बैठी रही है। ये बताओ, ये दोनों जनी अपने गेट गदार ना खेल बा? ना, उनके गेट गदार देखे वाले हैं, के देखे वाले? हमार बिटिया यार। अरे भौजी, लड़ा ना, दो चार रोज रह के रहे, कहीं के गाँव आते ना, मम्मी भेज दे, ये यहीं है कि छाए। हाँ, दो चार रोज रह दिया भौजी, चली जाओ। नहीं, ना, भाई ना, हम बना बना खवाए ना, भाई। लड़त ही। लड़ाई ये उनका। रह दे अम्मा, नहीं रह दे अम्मा, हम जात हई। हाँ, जाओ। जाओ, हम रोए देखा, बर्बादी में चली जाओ, हमारा हाँ, लेके जाओ। उनका रोज सब या, हमार बिटिया सारा बचाना भाई। बच्ची जाना। काहे ना जाए? सब रहा अपन घर दुआरे में। नहीं, ए, बिटिया हमार चली जाती बा, का हो? देखत हम लड़त हई, का करी? हाँ, जाओ। अच्छा। ना, हम जा, बाजी रोज बनाई खोया है, यही छाई रही है। इनका ना जा, टाइम नहीं ना जा, रह दे, इनका डराओ ना। आओ ना, हम नैहरे आओ ना। नैहरे? अरे, हमका भुला जाबू। तो का करी?